करिया चढ़ी, आज खाना वाना नहीं बनौती कउ जनी। लाओ जाई देखी जाए बहिनी, काहे क अबहीं तक का चूल्हा नहीं बरा। ए मझिला, मझिला, ए छोटका, बहिनी अबहीं तक खाना वाना नहीं बनावत गई, हियाँ बैठी है दूनो जनी, का बात है? का बड़कई जिज्जी, हमरे सब जनी घर का टहल करी, नौकरानी बनी रही है, आ तुम बढ़िया बैठ के आराम करत। हमार सबका मर्द कमा कमा लावे घर मा, हमें सबके मर्दन के कमाई से घर का खर्चा चलत है, आ तुम बैठी रहत ही आराम से आपन, न तुम कुछ करा, न बड़े जने कुछ करें, जौन हवे तो हमहिन सब दूनो जनी नौकरानी बनी रही। हमार सबका मर्द नौकर बना है, आ हम सबका नौकरानी बनाए दियो, आ तुम पंचे बढ़िया आराम से बैठ के खाओ खाली। अरे बहिनी, ई की भी तू बोलत है मझिला? ई तुम का बोलत है बहिनी? तो तुमका पंचन का के नौकरानी बनाए है बहिनी? बहरवा का टहलिया हम करते हैं हमन, घर मा दूनो जनी खाना बनौते हो बहिनी, काहे का ये है मेर बोलत हो? तो का बड़कई जिज्जी जौन है, चली बहरवा टहल हमहिन पंचे करी चले, तुम ना करो एक टहलिया, बहरवा टहल कर दिए तो कोनो हमरे पंचन के ऊपर एहसान नहीं लाद दे तू, ठीक है? अरे बहिनी, मन एहसान वाली कौनो बात है? है नाही तो घर मा तुम पंचे कइ लेतू है तो बहरे का हम कइ लेत है। ई मन एहसान वाली कौनो बात है? बैठ के तो नहीं खाइत बहिनी, जौन मझिला बोलती है कि बैठ के खात जात है, बैठ के तो नहीं खाइत हवे। बैठ के नहीं खातू बड़कई जिज्जी ना, तो खनवा बनाए डारा करो आपन। जानियो, हमरे सब जने के मर्दे कमा कमा लइके आवत है, नीक नीक चीजिया बनाई तो हमें पंचे तब खाई लेत जात हो। कब्बो ई नहीं कहतू कि लो हमहिन बनाई डारी खनवा, जौन है न हमार मर्द कमाए न जौन हवे हमहिन कौनो चीजिया करी, तो लो घर के टहलिए हम कैलीन करी, आपन उनका दुई जनी के ना करे के पड़ा करे। तो जाओ आपन खाना वाना तुमहिन बनाई डारो जाई के। कौनो बात नहीं बहिनी, जाइत है बनाई डारब खनवा। खनवा रे कतना जौन हवे ऊ है, पहिले नहीं करते रहिन हवे, लेकिन हम यह मेर नहीं सोचे रहिन इनसे सबसे, इनसे पंचन से यह मेर उम्मीद नहीं लगाए रहिन कि यह मेरे पंचे बोले दिया है बहिनी। है नहीं तो चलो कौनो बात नहीं, देवरवे हमरे नहीं बोलत है। अब यह पंचे आने घर के आई है बहिनी, तो इनके सबके यह मेर के बतकही तो उबे करिहैं, तो सबके घर के हाल है। ए नाही त जब्बे देखो तब्बे हमरे पंचन के पीछे लाग रहती, टहल नहीं करियो बैठी हो, टहल नहीं करियो बैठी हो। अपना बैठ जाती हैं सवेरे वह किंचा दुआरा मुहारा बहारी के, ओके बदिया सगरा दिन बैठिन रहती हमें, ओका नहीं इनका देखात है। हम पंचे किंचा बैठ जाए तो इन्हें बहुत देखात है। अब गई हैं, अब करिहैं जाए के, अब नहीं है हमसे पंचन से कुछ कहे कि जना नाई करतू, नाई करतू। अरे लेकिन ललका जिज्जी, एक बात ही जाने रहा, अपने पंचन के मर्दवे वैसे दहिजार के पूत वैसे हमें जौन हवे, उछिन्नी गाड़े, भगवती गाड़े उखड़ परी हैं, देखियो चाहे। अब्बा जो उनका खाना बना देख लिया है, तो हमका पंचन के हजारन बात बोली है, यह जाने रहो। अरे जब बोली है करी है तो वह देख लीन जाई जौन हवे, जानियो, यह मेर नहीं बर्दाश्त करबे हम तो, जौन है, अब की जौन हवे पंचे कहूँ जाए, बाहर जौन हवे तो ओके बदिया इनका दू जने के किनारे कई दीन जाए, बाँटी बूट के अलग कई दीन जाए। यस इनके सबके ऊपर इल्जाम लगावा जाए कि अपने सबके मर्दन का सही लागे कि यही सब गलत है, इनके भाई भौजाई, बस ओके बदिया अलगे होई जात जाए, आपन छुट्टी होई जाए। का बात है मोटका, आज तुम खाना बनावत हो, वह दुई जनी कहाँ गई? अरे उनका दुई जनी के तबीयत इसाई तो नहीं ठीक है, सर्दी भय है, तो जुकाम उखाम रखे है, तो हम कहला हमहिन बनई डारी, बेचारी परेशान रहत हैं, पानी में हरदम में टहलकीन करत हैं, तो हम कहला हमहिन खाना वाना बनई ले, आपन कह दे दुई चार रोज आराम कइ लिए जाए, तो इनका तबीयत ठीक हो जाए तो आपन करबे करिहैं फिर। का जनी काहे लागत है मोटकी हमसे कुछ छुपावत है, बतावत नहीं हवे। कुछ अंदरे अंदर इका तकलीफ रहत है, लेकिन हमसे कौनो बतिया बतावत नहीं है। का जनी का बात है, नहीं बतावा चाहत है हमसे। और कौनो बात तो नहीं है मोटका, का जनी काहे लागत है तू हमसे कुछ छुपावत है, कुछ बतौतू नहीं हो। का बात है आखिर बतइहो? और कौन बात होइ सकत, का छुपाइब तुमसे? आज तक का कौनो चीजिया नहीं छुपाए, तब का छुपाइब? है नहीं तो कौनो चीजिया कहि दे तो मनते नहीं एक दाई मा। जब कहि दे उनका दुई जनी तबीयत नहीं ठीक है, तो का मार परेशान हो, का छुपाइब तुमसे? हाँ भौजी, का बात है कि तुम खाना बनावत हो? वह दू जनी कहाँ गई, काहे नहीं बनावत है खाना? का बात है भौजी, बतइहो कि दोनों जनी कुछ कहिन है का? खा देवर बबुआ, अब जौन हवे पुलिस बन गए है तो पुलिसगिरी घर हम देखइहे का? हैं? काहे के झूठ बोलब हम, कौनो बात नहीं हवे। उनका दोनों जनी के तबीयत नहीं ठीक रहा, सर्दी वर्दी जुकाम उखाम धरे है, तो हम कहन ला हमहिन बनाई देत, काहे के इतना परेशान हुआ जात हो तुम पंचे, हम नहीं जान पाई था नहीं तो। हे भौजी, हले देखो तनखैया पायन है, हले रख दियो पैसवा तो। हे भैया, अभी पैसा वैसा अपने मलकिन का दीन करे, रखा उखा करे। जब नहीं रही, तुम्हार बियाह नहीं भवा रहे, तो हम रखत रहन भैया, तब ठीक लागत रहा। अब जौन है अपने मलकिन का दीन करो, वह रखा उठावा करे आपन, ठीक है। अब हमका ना दीन करो इका कुल। मोटकना, जानित तुम्हार चाल कुल, हम सब समझित हवै। पैसा लिए क अच्छा तरीका ढूंढे है, एह मेर बोलि दियाबै, भैया इमोशनल होइ जइहैं, आपन हमका दइ दिहैं सगरी पगार उठाए के, पैसा तनखैया उठाए के आपन हमका पकड़ाइ दिहैं। मोटकना, अब्बै पकड़ाए के जान, देखे अब की तुमसे मांग के जो न लइ लिहन त कहो। ए नहीं तो, अयो भगवती गोड़ा लावत है, सगरी पैसा उनका दइ दियात है, जौन है 1 रुपया हमरे हाथे नहीं धरत है। ए भौजी, हमार सबका पैसा पर अधिकार पहिले तुम्हार है, ठीक है? मेहरारू सेहरारू का केहू का अधिकार नहीं हवे, तो उ पैसा उनका पंचन का न मिलबो न करे, ई जाने रहो। अबहीं तक का तुम रखत रहो, जब तक तुम रहियो तब तक तुमहीं का कुल रखियो पैसा कौड़ी। उनका सबका जरूरत लागे तो तुमसे मांगे आए के, जौन उनका सबका लागे काम लागे तौन। तुम एकर मालकिन तुमहिन रहियो, हम उनका न दिया जाब, उनका मालकिन न बनाए द्याबे। भैया, बतिया तुम्हार ठीक हवै, लेकिन जौन अभी कुल नहीं ठीक लागत भैया हो, जौन लइ जाओ अपने मालकिन के दे दे, धइ लिए, आ कौनो सामान वामान मंगावे रहत तो वही पंचे मंगावत ही अपन घरे घटत बढ़त हवै कौनो चीजिया, काहे से खाना पानी वही सब जनी बनावत हैं, तो तेल नून मिर्चा मसाला जौन अपन मंगावे के रहत है तौन अपन दइ दियत है तुम्हरे भैया का, लइ आवत हैं, तो अपन उन्हें पंचन का दइ दिया। अब वो हमसे आवे बतावे सब सामान, तब हम पैसा दे, तब तुम्हरे भैया जाए लइके आवे, तो ई नहीं ठीक है। वो सब जनी अपन घर गृहस्थी संभारे हैं, तो उन्हन का दइ दिया जाए, अपन धरा उठावे, हमका कौनो एकर आपत्ति नहीं है बेटवा। और जौन हवे हम ओकर दिहन है, तब एकर कौनो हमें ललचियो नहीं है, जानियो। भौजी, हम तुमका द्याबे, तुम जौन मन कहे के बदिया तौन तुम करो, उससे हमका मतलब नहीं है, लेकिन हम पैसा जौन है तुम्हारे हाथ में पकड़उबे। हम अपने मेहरारू के हाथे में कहा पैसा पकड़ा दी, तो अपने मेहरारू के हाथे में पैसा ना पकड़उबे, ठीक है? तुम लइ लियो, इका मन कहा तुम बहाई दियो, मन कहा जौन हमें मालकिन का दइ दियो, मन कहा अपने लगे रखो, मन कहा चूल्हे में बार दियो, इससे हमें मतलब नहीं है भौजी, लेकिन ई पैसा अबहीं तुमहिन का हम द्याबे बस। ठीक है भैया, हम रख दीथ लइ जाए के अपन, जौन हवे, जौन जस चलत रहा वैसे चले, और का अपन। हम कहत रहन देते अपने मालकिन का, तुम अपने मालकिन के दियो, छोटका अपने मालकिन का दिए, आपन सब जनी धरे उठावे भैया, हमरे कौन खर्चा है अब? तुमहिन सब हमार घर परिवार रहे है, और तुम्हार सबका हर चीज शौक पूरा हुआ, बस हमका वही में खुशी न है, हमका कौन जरूरत है ई रुपया पैसा का? कुछ तो बात जरूर भय है, मोटकी का जरूर कोई जनी कुछ कहिन है, तब्बे उ यह मेर बोलत है। न हमार मोटकी यह मेर बोलत ना कब्बो पैसा कौड़ी के लइके जौन हवे। हमका पता लगावे के परी कि आखिर मोटकी का भा है। ठीक है भौजी, हम चलित है, हमका देर हुआत है, हम चलित है अब। जानित हमरे एक जने का शक हुआत होई हमरे ऊपर, जौन हवे कि हमका कौनो तकलीफ जरूर है, लेकिन का करी बहिनी, घर जोड़ के रखे के परत है, नहीं तो अब्बे अब्बे हम कौनो चीजिया कहि दी इनसे सबसे, तो बहिनी घर जुरते बिखरी जाई, हमार बिखरी जाई। जौन आए न तने दिन से सींचन पालन ओकरे नहीं घर का बनावे में कि दिन आपन वही में उकर दिहन बहिनी, तौने में हर खुशी आपन यही घर में कुर्बान कइ दिहन इनके सबके पीछे बहिनी, ओका घर बिखरत कैसे देख पउबे हम? लेकिन का करी बहिनी, बहुत तकलीफ हुआत है अंदर अंदर अपने देवरनियन के बतिये सुन के। लेकिन का करी बहिनी, लेकिन हमरे एक जने का शक हुआत हमरे ऊपर, हमका सही से करे के परी बहिनी कि उनका शक ना हुए हमरे ऊपर, नहीं तो वो तो बहिनी मार बवंडरे कइ दिया है फिर। ला बहिनी, अलमारी में धइ दे आपन, जब मंगिहैं तब दइ द्याबे निकारी के। हाँ, नहीं तो। हे बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी। का बा ए मझिला, कौनो काम रहा? हाँ, काम तो रहबे भा बड़कई जिज्जी, जौन ई रुपया गड्डिया लइके जात है अपने अलमारी में रखे ना, ई हमरे मर्दे क कमाई आए, ठीक है? आ जौन तुम उनसे नहीं कह पउतू कि हमका न दीन करो, जौन अपने मेहरारू का दइ दीन करो, लेकिन तुम काहे की का कही हो? जौन हवे, तुमका रुपया रखे के बढ़िया मलकिन बनी बैठी है, आने के मर्दे पे मलकियाना बहुत तुम्हें जतावे में नीक लागत है। अपने मर्दे के तो अटबे न करी कब कि उनके जौन हवे कमाई पे तुम मलकियाना जताए पाऊ, जानियो? तो हमरे मर्दे के कमाई पे मलकियाना तो जतउबे करबू, तुम मलकिन बन के बैठबे करिहो। अरे बहिनी, ई का बोलत हो मझिला? हम तो देवर बाबू से कहबे भय रहिन हमें कि ले जा तुमका दे दे, आपन तुम धरा उठाओ। घर का टहलिया वही करत हैं, आपन साग सब्जी कुल मर मसाला आपन वरात है तो मंगावत हैं, बतावत हैं, तो आपन उन्हन का दे दे भैया, मंगाए लीन करिहैं आपन ओकरी के। हमको थोड़ा कहन कि हमका दे दे बच्ची, हमका मलकिन बने कौनो शौक नहीं लाग हवे। उहे मेर त बड़कई जिज्जी सभई कहि दे, जौन हवे कि लइ जा अपने मेहरारू का दे दे। तुम मने मन में तो तुम्हार यही इरादा रहत हवे कि जौन तुमका दइ दे पैसा, तुम रखा, बस तुम मलकिन बनी रहो। हमरा सबका जरूरत पड़े तो वही तुम्हारे आगे हाथ फैलाई। बताओ भला, कमाई हमरे मर्दे का, आ जौन हवे मांगी तुम्हारे आगे हाथ फैलाई तो 2 रुपया 4 रुपया पाई हमरे सब जनी। अरे बहिनी, ई भी तो काहे बोलत हले, लइ जा तुमहिन रख दियो जाए। हमका जौन हवे पैसा रख के कोनो मलकिन बने के नहीं शौक बहिनी, कतनी बार कही तुमसे जौन हवे। हले लइ जाओ आपन धरा उठाओ जाए के बहिनी, हमका नहीं कौनो जरूरत है रुपया के। हमरे कौन खर्चा है बहिनी जौन हमका रुपया के जरूरत है? हाँ, तो इका आगे से ध्यान राख्यो, तुमका नहीं जरूरत है खर्चा बर्चा के, तो सहिया में तुमका कौन जरूरत है? भगवान तुम्हरे आल औलाद तो दियबे नहीं भए हमें एक ठू, कि तुम्हरे आल औलाद भगवान दिहे होते तो अपन कमाई रखती। मर्दा तो कमाबे नहीं करत रहा है, निकम्मा निठल्ला रहा है, तो तुम्हरे भगवान आल औलाद नहीं दिहिन हमें कि वही के कमाई आपन धरतू मलकिन बनतू, तो आने के मर्दे के कमाई के मलकिन न बनो, ठीक है? ए बहिनी मझिला, चाहे जौन तुम बोला, हमका हर चीज बर्दाश्त होइ जात है बहिनी, लेकिन जौन हवे हमका बिना औलाद के न बोला करो। हमार देवर दुइ ठो, ननद एक ठो रही, तीनों हमार औलादे रहे हमरे लिए, समझो। भले हम इनका अपने कोखी नहीं जनमेन हवे, लेकिन हमरे औलाद से बढ़कर हैं ये सब जने, यह जाने रहो। चला जानित है बड़कई जिज्जी, कतना औलाद है, कतना का तुम मानत हो, ठीक है? जौन है बहुत हमार मुँह न खोलवाओ। कमाई रखा का हुए तो आल औलाद मानि लियो कि हमार औलाद आए, उनके सबके कमाई पर राज करे के तू है ना, ओकरे मारा तू यह मेर बोलत हो, समझो? बाझिन ठाठिन कहूँ का, न पढ़े लिखे रही हमें, आ न जौन हवे एक औलाद भय है तुम्हरे कि जौन है वही के सहारे तू जिंदगी आपन जी लियो आगे के। नहीं तो अगर सीधे कायदे से रहे के है तो रहा, नहीं तो जान ले फिर अलगे कइ द्याबे, यह बताए दीत है। नहीं तो जो दोबारा हमरे मर्दन के कमाई में हाथ लगाए तो ठीक ना होई। देखत बहिनी कौन मेर बोल के गई है मझिला हमका। नहीं सोचती कि हम कौन ए परिवार खातिर एतना बड़ा त्याग करेन ददई। उ का इनका सबका समझ में नहीं आवत। देखत बनी हमरे महतारी बाप कहिन रहे कि बिटिया हो, सोच समझ के फैसला लियो। ई बहुत बड़ा फैसला तुम्हरे जिंदगी का है जौन तुम लियत हो। यह मेर फैसला नहीं लीन जात जल्दबाजी में। हम कहे नाहीं बप्पा, हमका कौनो दिक्कत नहीं है, हम उन्हें सबका आपन आल औलाद मानब। मनबो भएन बहिनी, पूरा महतारी का फर्ज अदा करेन, लेकिन आज देखत ही घरी ये सब जनी कौन मेर बोल द्यात है। हरदम हम्मै बहिनी कहिहैं पढ़े लिखे नहीं हम, अनपढ़ गंवार, चलो वह सुन लेत है, लेकिन बहिनी कहत आपन आल औलाद है ये नहीं हवे, तो का जानो जौन दूसरे कमाई पे मलकिन बना चाहत। हमका कौनो मलकिन बने का शौक नाहीं है बहिनी, लेकिन का करी? मोटकी, मोटकी, का भय रे? काहे रोआवत है? का भई गवा? अरे मोरी मैया, ये कहाँ से आई गवा है फाटे परे दादा? अब का कही ददई हम कि काहे रोइत है? अरे मोरी मैया, कौनो बहाना बनावे के परी बहिनी, जल्दी से सोची, नहीं तो जान लियो बहिनी, कुल अनरथ होई जाई, अनरथ। जौन हम मेर घर जोड़े के सोचित है, कुल बिखरी जाई एक मिनट में। अरे मोरी ददई रे, का करी? का भाई, अब किंचब हम हँसी नहीं सकित है, आय? हमार हँसी तुमका रोब लागे लाग है, बताओ भला। अबहिले हमार हँसी, हमार रोब तुम कुल जान जात रहे है, अब हमार हँसी तुमका रोब सुनाई दिए लाग है कि हम रोइत है। मोटका, हम जानित है तुम कुछ बहुत बड़ा तकलीफ अपने मन मा लइके बैठी हो, हमसे तुम छुपावत बतावत नहीं हो, लेकिन एक बात ई जाने रहा मोटका, तकलीफ लइके बैठा नहीं जात है। बताए दियो हमसे, कम से कम तोहरे मन के बोझ हलुक तो होई जाए, जौन तकलीफ दुख हुए तुमका तौन। का भगवान, हमका जो कौनो तकलीफ नहीं है तो हमार मर्द पीछे हमरे परा है। कौनो तकलीफ हुए तो बताए दियो, कौनो तकलीफ का बताए दी, बताए दियो। जो कौनो तकलीफ है ये नहीं तो का बताए दी आई? इतना नीक पूरा घर परिवार है, सब बढ़िया हँसी खुशी से रहत है, तो तुमका लागत है, हमका लागत है तुमका उ देखे नहीं जात है। बताओ भला, अब कौनो तकलीफ नहीं, जो होए तकलीफ कौनो तो बताए दिया भाई, काहे के इतना ज्यादा परेशान होत हो? चला अच्छा ठीक है, हमका लाग कि तुम रोआवत हो तो भाई चला आए तुमसे पूछे कि काहे के रोआवत हो। चलो कौनो बात नहीं, हमहीं से गलतफहमी होई गए है। चलो ठीक है, हम जाइत है किंचा चौराहा कोरिया, ठीक है। हमका माफ कइ दियो जी, हम तुमसे नहीं बताए सकित है, तुमसे आज तक हम कब्बो झूठ नहीं बोलन है, लेकिन ये हमका झूठ बोले के परत है, का करी, ना झूठ बोली तब घर टूट जाई, बिखर जाई, यही के मारा हम झूठ बोलित है। हाँ बहिनी, जाई देखी जाए, कौनो टहल वहल हुए कइ ले जाए के बहिनी हो, काहे के ओकर ताना बोली सुने के रहे के बैठ के खाती हैं खाली बस। ए भौजी, भौजी। का भवा देवर बबुआ, का भाई? ए भौजी, हम 4-5 महीना खातिर बाहर जा रहे हैं, हमार बाहर ड्यूटी लाग है। ठीक है देवर बबुआ, जौन हवा ड्यूटी लाग है बाहर, तो भाई जा बाहर ड्यूटी करे के परी, तो मझिला जाते हैं तुम्हरे साथे। नाहीं भौजी, ये नहीं जात हैं, यहीं रहिहैं आपन, सब जने आपन देखे सुने, हम जाइत है। अब भैया ले जात हैं, हमका स्टेशन पर छोड़ दिया, बैठा दिया, आपन चला जाबे फिर, ठीक है? ठीक है देवर बाबू, जाओ आपन, जौन है, आपन ध्यान राख्यो, ठीक है? चलो, चलो, जौन हवे ना ये राहुल, चलो जल्दी से, नहीं देर होइ जाई भैया, फिर जौन हवे ट्रेन छूट जाई तो दिक्कत आइ जाई फिर, चलो। ए मलकिन, जाइत है, एक बात ही ध्यान रखे रहो, भौजी भौजी इनके हमें कोनो तकलीफ ना पहुँचे, पहिले बताइ दी, ठीक है? इनके सबका अच्छे से ख्याल रखे हुए, पैसा कौड़ी हम पठवा करबे जौन है, कोनो चीज की दिक्कत ना होए, ठीक है? ठीक है जी, जाओ तुम, हम ध्यान रखबे, सबका ध्यान रखबे, कोनो शिकायत का मौका ना मिली, ठीक है। अब ये चला गवा है, अब मोटका का बताइब, जे इनका नौकरानी न बनाई दिहन यही घर में, त हमारा नाम जौन हवे बबीता नाई है। यह जाने रहिए मोटका ना, बहुत देवर बबुआ, देवर बबुआ करत रही ना, अब देखी त कैसे देवर बबुआ, देवर बबुआ करत हैं ये। चल रे छोटकी, तुम्हरे तो हियाँ रहबे नहीं करत रहे, बहिरवे रहे। हमरे जने 4-5 महीना खातिर गए हैं। यतने दिन में तो जौन है मोटका का बड़के जने का ठेकाने ले उबे, ठेकाने इनके सबके अकिल ठेकाने आई जाई। जे इनसे सबसे दोनों जने के नौकर ना बनाई डारे ना, तो हमारा नाम मझिला नहीं, बबीता देवी नहीं। हाँ, सही कहत है ललका जिज्जी। अभी मोटकाना का बतावा जाई। अभी तुम्हरे एक जने रहे हैं तो थोड़ा डर लाग रहत रहा, अब कौनो डर तो है नहीं, तो अब इनका मजा चिखावा जाई। अब जौन बहुत मलकिन बनती रही हमें। दुनो जनी खड़ी होइके खुसुर फुसुर करत हैं भैया बहिनी हो रे। हम जानी त हमरे बारे में दुनो जनी बतुआत हैं कुछ, लेकिन चलो जाए दियो, का करे के बहिनी, कुल सही सुन लिया बे। हाँ, नाही तो घर परिवार बचावे जोड़ के रखे के रहत है बहिनी, तो सबका केहू न केहू के घर में बर्दाश्त करे के पड़त है। तो कुल सुन सही लिया बे इनके पंचन के, का करे के है। भैया बहिनी रे, आज के वीडियो यहीं तक। आगे इमहन का होई, का जाने के लिए कल के वीडियो जरूर देखत जायो।